नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। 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 कैसे कटाई पिया, कैसे कटाई? नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। कैसे कटाई पिया, कैसे कटाई? कैसे कटाई पिया, कैसे कटाई? नाजुक बा हमरो कलाई, सजन धान कैसे कटाई? नैहर में रहली पिया कैली ना कटनिया, नैहर में रहली पिया कैली ना कटनिया। हँसिया दियख सैया आवेला रोवनिया, हँसिया दियख पिया आवेला रोवैया। अरे नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, सजन धान कैसे कटाई। नैहर में रहली पिया कैली ना कटनिया, नैहर में रहली पिया कैली ना कटनिया। हँसिया दियख पिया आवेला रोवैया, हँसिया दियख पिया आवेला रोवैया। नाजुक बा हमरो कलाई, सजन धान कैसे कटाई। नाजुक बा हमरो कलाई, सजन धान कैसे कटाई। हमरे नैहर में 10 गो नौकर, हमरे नैहर में 10 गो नौकर, यहाँ के बनी मैं नौकरानी, सजन धान कैसे कटाई। यहाँ के बनी है नौकरानी, सजन धान कैसे कटाई। आ देखा भतार काटउ लोगन के, तीन क तीनउ जनी हमार माई अबहिन तक सुततै हैं। ए हलवइयन क बिटिया, सूरज भगवान कपारे चढ़ाया है। अबहिन हमार माई लोग सुतत यहाँ, अबहिन उठे के टेम ना भई बा इनके तीनों क जनी के। दुनिया के मेहरारू बहिरे से घूम घाम के खा पीब के बनाए के देखो खेते खेते एकदम जैसे लागत पूरा एकदम सलवा चमकत यहाँ है। आ इनके अबहिन तीनों जनी के सवास नाई मिटा है। बड़की, ए बड़की, ए ललकी दखिनैया, ए उठबो माई लोग कि धरिया का सोटा तीनों जनी का। अरे अम्मा, सुताई दिया तू, सुबेरे सुबेरे एकदम दिमाग खराब करे रहत है। जितना राम दे गाँव के चिरई चिरंगुल नाय बोलतीन सुबेरे सुबेरे, वसे ज्यादा ये हमार बूढ़ा कर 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 गन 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 दादा जीना हराम करे रहथिन सपनाओं में। माई हमार, उठे, उठ के बैठे कि धरिए का अदलात तुमका? हैं, तब अब्बे उठ के बैठे बा सपनवा में। सपनवा में ना उठ के बैठ जा, आ चल के खेतम हँसुआ उठाए लिया, आ खेतन में नजर आवत यहाँ का तीनों जनी। अरे सासू अम्मा, तो कब हियाँ आइ गऊ? जब तक चार घड़ी ले सोतत रहू तबे आइ गएन हम हियाँ। देखा पैंठू के, बनवारी के, अजवारे के, सबके पतुआ है, खेतन जैसे सेलवा चमकतिया है, कुलिन काटत है बैठ के, आधा खेत ले काट डारे हैं, आ तहार आधा खेत लिलगाय खाए डारे हैं, आ बचा कुचा बाटे, वो हम तोहरे नानी माई सब याद आवत है ना कि ओका सिरज ली, काट बीने का ओका धइ ली, हैं, खाए का त भतवे चाही एक थरिया भर के पिए लइका, अब काटे बीने का पीटे का कह दियो, त सुते का चार घड़ी कह दियो बस। हमरा किस्मत पोटा रहा है, तीन जनी मिलू, तीन लाख के मिल गयू, एक्का जनी ना काम करता बा मा ढंग के मिलो। हवास के मुँहा का बाए हो? तीनों जनी जाओ खेते में, तीन के तीनों जनी जाओ खेते में, हँसिया उठाई लियो और पूरा खेत काट के तब्बे घरे आवे के बाटे। तू मटका बड़ी बड़कवा होई के तू पड़ी रहत चार घड़ी ले सुतत हू। हाँ सासू अम्मा, काहे ना काट के सिरज लेबे, सब हम काट डारब। त चिंता ना करो, चिंता ना करो सासू अम्मा, अब झट्टे गन पट्टन काट के चली आओ। पेले का है ना एक थरिया, झट्टे लिया पट्टन एक थरिया पेल के साइड कइ दियो। धान या काटे के बा वका, पेले के नाई बाटे, मकुरावे के नाई बा, पका पकावा। सासू अम्मा, थोड़ी के चाय नाश्ता कइ ली तो जाई, नहीं तो खराई हो जाए। चुप, एकदम चुप। चाय नाश्ता पेली है, चाय नाश्ता नाई पेले के बाटे। जाओ, पहले काटो, अबे चाय नाश्ता बनाए के तब लेके आउब, ठीक है? घर माई बाप सिखाए सिखाए पटे हैं, वो तो सिखबो। चार घड़ी सुतत रहे नैहरे में, ओहे आदत पड़ी है चार घड़ी सुते का, ना काम के ना काज के, बस पेला कह दिया कि एक थरिया ले ले, हैं? अब तक उठी होत, बनाए लिया होत, खाए लिया होत, खेते पहुँच गए होत। देखो कुलिन पतवा नई नबेरी जवन पीछे में आइन तो उसे, तवन कुलिन सलहा चमकती हैं खेते में, अपन घरे का काम कर लेतिन फुरर फुरर, खेत बाड़ी संभाल लेते हैं, और तू तीन जनी गोबर का गोबरे रह गई। अरे तो सासू अम्मा, बच्ची कह दियो, चाय बनाए के दे दिए, हमें सन पी ली, तनी कुल्ला फराकत कइ ली, एकरी बाद फिर जाई, तो देर के आउब तब नहीं कौनो रहे, खराई ना। नाई नाश्ता करिहें। हमरे बिटिया के पटीदारी मा तो चूर होइ जाती है, चूर होइ जाता तो तीन का तीनों जनी हमरे बिटिया के पटीदारी मा। हैं? जैसे तीन जनी कुछ इंदर करेन, वैसे वनहु कह दी तो तोहरे सन का जुड़ाए जाई, फैलार होइ जाई छाती, जुड़ाए जाई तोहरे सन का। हाँ, तब रहबो तीनों जनी, खूब मजा लुटबो तब, लूटो जितना मजा लूटे क होए। उन्हें पटीदारी मा तो मर मर जाती है, एकदम से मर मर जाती है। का जनी कौने भिखारी मंगतखिया से बियाह कइ दिया, एकदम अपने सत्यानाश कइ लिया जीवन के, एकदम बर्बाद कइ दिया। तो कही तीन का तीनों जनी जब से आए हो, चपराहिन कुलियन लाग गया है। ये देख नहीं, ललकी रे, चल जल्दी निकल चल, बूढ़ा पर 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 लगा रहे हैं, चल चल चल। जात ही अम्मा, जात ही, सासू अम्मा जात ही। अब बोला ना, बीपी हाई होइ जाई तो फिर गिर जाबू, बेहोश होइ जाबू, तो लइके भागे के पड़े अस्पताल तोका, तो धान वान कट पिट होइ जाई। ई खातिर कहती ज्यादा बोलो ना, नहीं तो बीपी हाई होइ जाई तोहार। आओ चलो तू बैठो, हमरे सबन जात ही काटब पीटब। आ जब मन कहे तब तू चाय नाश्ता लइके आऊ हमरे सबन के ताईं। 12 बज गइन, अबहिन तक्का नाई कहीं कि लाव एक लोटरी पानी लइके चली जाई, दई आई, पी के मौत कइ लिहे आपन। कब के आई हई भिनौखा के, अबहिन तक मुँहे में एक घूंट पानी नाई गई बाटे, आधा ज्यादा खेत काटि डारे। अरे जिज्जी, का करबू, का करबू जिज्जी? भाई सुबेर उठ के कर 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 बड़ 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 लगाई के पठाई त दिहिन खेते का। अब अपने बिटिया के साजत संवारत होइहैं, तब पठाइहैं। कालज जात हिन, कालज, कालज जात हिन। बिटिया से छुट्टी पा होइहैं तब अइहैं ना पानी दाना लइके, ऐसे थोड़ी ना लइके चली अइहैं। ते ना बड़की जिज्जी, कब के आई हई, पन्नमा एक्का मनई देखात नाई है, लेकिन तवने पे इनका नाई हुआ है कि हाँ लाव लइके चली जाई, कम से कम पानी दाना दई आई, नहीं तो वैसे ला जाई देखाई, इतना घड़ी होइ गई, सबहिन एक्को मिली देखाए नाई परी, मरत यहाँ के जियत है खेतवा मा, इतना घाम हुआ तब बेहोशी छाइलिस कि का होइ गए, का नाई भावा, पानी दाना पी के ना गइन, उपासे चली गइन कुल मिली, ओका नाई। अबे बिटिया आई हुआ खेते में ना, लव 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 अब तक पहुँच गए होती लइके। हे बड़की जिज्जी, यह गुस्सा गुस्सी में ना, ना धनवे काटे के मन करत बा, आ इहे जान ले पियास बढ़त है। मोर बड़की जिज्जी, एकाध ठी कौनो गीत गौनई गाय देतू ना, तो जियरा आनंद होइ जात। हाँ। हाँ, मोर बड़की जिज्जी, ललका जिज्जी सहिए कहत है जिज्जी, एकाध ठी गौनई कई देतू ना, तो जियरा तंची खुश होइ जात जिज्जी। देश भरे के गुस्सा से ना एकदम दिमागवा पागल होइ जात, पागल इनके सन के करतबवा से, ई बुढ़िया के करतबवा से। गाय तो दी ललका दखिनहा बहिनी, लेकिन का बताई, अब्बे गौते रही कहूँ बुढ़िया आइ जाए तो सात पुस्त तक नौते, इहे कहे ती धनवा नाई काटत रही है, आ गीत गौने हियाँ गावे बजावे बैठी है, नौटंकी नाच खड़ी करे है। बड़की जिज्जी, उनके अँखिया हुए तो देखबे करिहे केतना काटी ढारे है अपने तीनों जनी मिलके, आ ना अँखिया देखाई उनके ना तो कहाँ से देख पाइहैं? जिज्जी, एकाध ठी गीत गौने कइन दियो। अच्छा ठीक है, जब तन्हन कहत हईस त गाइन दियत हई, बूढ़ा जवन कहिहैं तवन देखा जाई। का बनाई तरकारी बता के जना, का बनाई तरकारी बता के जना। का बनाई तरकारी बता के जना, का बनाई तरकारी बता के जना। छोटा है कोहड़ा मोरे ससुरु लगावे, छोटा है कोहड़ा मोरे ससुरु लगावे, लौकी लगावे ससुरानी बता के जना, लौकी लगावे ससुरानी बता के जना, का बनाऊं तरकारी बता के जना। छोटा कोहड़ा मोरे ससुरु लगावे, छोटा कोहड़ा मोरे ससुरु लगावे, लौकी लगावे ससुरानी बता के जना, का बनाऊं तरकारी बता के जना। लोला लाल के माई लोग, काव कहत यहाँ? हम लौकी लागित है तोका लौकी, बतार काटा लोग। तो मटका भैंसिया गदहिया, हलवाई का बिटिया, काव कहत यहाँ? तोका हम पठाई है यहाँ धान काटे के टाइम कि यहाँ गीत और गुंजन करे खातिर, गौनई करे के टाइम तोका यहाँ पठाई है यहाँ? अपना तो तू हइये है ना, सिक्के पासे में है, दुई जनी माई का अपने साथे ले लेके ना, इन्हों दोनों जन का तो पास कइ दियत यहाँ। ए बुढ़ंचा, बहुत होइ गे तहार, बहुत सुन लिहौं तहार। हले ले पकड़ा हँसिया, अउ बैठ के ही काटो, जब मन कहे तब आऊ, अउ मन कहे यहीं सियार कुकुरे बिलारे से नचुआऊ आपन, ठीक है? यहीं सुबरही से हमरे तीनों मिली काटत है, आधा ज्यादा खेत काट डारे, पन्नमा एक्का मनई नाई देखात है, अउ ये पानी दाना लाए के बजाय गारी से हमरे सन का पेट भरत है। ले ले पकड़ो हँसिया, अउ जात है हमरे सन, मन कहे आऊ, अउ मन कहे यहीं काटियो। देखित कई दिन मा काट लियत हियो, कई दिन मा पीट के धरत हियो। तब तक काट बीन पीट के धरे रहब, लौना के लौना लाद दीहैं, आ तौका गाती गारी सुनइहैं, गारी से पेट भरिहैं हमरे सबन के। हाँ बड़की दीदी, हमहूँ चलत हई। अरे ये बुढ़ंचा काकी आले, देखित कब तक काटत ही। बिटिया के पठा दइहैं कालज तैयार कइके, कालज जा बिट्टी, कालज जा। हियाँ हमरे सबन के ही रताए रताए के, हमरे सबन का कचूमर निकाल लियत हैं। पाउडर के ना, क्रीम के ना, इतना के, सिर्फ खेते जा, कटाओ, बिनाओ, काटो, बिनो, काटो, बिनो, यही में करिया होइ जात है। हमरे सबन का मुँह उज्जर से लाल होइ जात है, लाल से करिया होइ जाए, ओकर कौनो फर्क नहीं। लाला लाल का बिटिया है, कहाँ चल पड़ी है तीनों जनी? बैठ के सीधे काटो, अच्छा चलो संझा ले। बनाए हो एक भगौना ले धई के, एक बटुली ले, दाल बनाए होबो, भात बनाए होबो, और का बनाए होबो? ओका जाई एक एक थरिया पियल ली, नहीं कैसे खतम होए, सजा कैसे बनाई पियो? अरे ललकी दखिनाही। जी चलो बस पीछे हमहूँ चलत हई। जी चलो, हियाँ रुकब थोड़ी ना, चलत हई जब थरिया के ना बदनाम बा, तब एक थरिया पियल के सोब खर्राटा मार के। भतार जा। अरे दादा, पगलाए गए हैं ना, पगलाए गए हैं ना हलवइया के बिटिया भाई। जाई दादा, हमहू जाई दादा, नहीं कहूँ यहीं से अड़ैला बड़ैला निकरे कौनो हमारी से तो मार डारे। ए भैया, ए, तोरा सन चलत जा हो। भतारन के लगे फोन कई कई के ना, तब बताई थे इनके तीनों माई के, तीनों माई इनके हलवा निकरवाई थी, आवे दा भतारन का।